झिनकू कम्मा, बात बिगड़ जाई। तो बने कहाँ है? हम शांत हन तो ओकर फायदा ना उठाओ। तू अशांत होई के काव कई लेबो? अपमान कर रही हो तुम हमारा। तू वही पात्र हो। तो एकर मतलब तू युद्ध करबू? हम युद्ध नाई करब, लेकिन अत्याचारो बर्दाश्त नाई करब। तो साफ साफ काहे नहीं कहती हो कि लड़ने का मन है? लड़ाई कौनो नीक चीज नाई हुए। फिर भी रोज नेवधे रहती हो। तोहार बतिया जैसे कांटा चुभत है हमरे। दूसर के तोहार गटई काट लिए, ऊ बर्दाश्त है, लेकिन हमार बात तुहे नाई आए। अरे काव बनवारी भैया, काहे सबेरे सबेरे युद्ध करत हो यार? तुहू तो सबेरे सबेरे चल दिहो। अरे तो सबेरे सबेरे हमें मौका मिलत है यार। तो हम तुहे सत्यार नजर आइत है का? तुम यार सीधी मुँह बात नहीं करते हो। यनकै मुँह वैसे है प्रधान जी। तोहार बहुत नीक है का? तुहसे तो नीके है। अब कह दियब तो शरमाई जाबू। कौनो इच्छा अधूरी ना राखो तू। ई सब 2.5-2.5 किलो मेकअप के कमाल हुए। देखत हो प्रधान जी? अरे का भे भैया, ई तो बताओ। ये एक नंबर के आलसी और निकम्मा है। मने तू भैया हुओ? देखत हो यनकै? मने ये कौनो भैया हुए? तू हमसे पूछो तो ये काहे बतावत ही? अच्छा भौजी, तू ही बताओ का भवा? ये कल्हिया सबेरन से जरन देवाए है हम्मै। मने हम का जरन देवाए ही? बीच में ना बोलो यार, एक एक जने बताओ। कल्हिया सबेरन से पानी बरसत है, हम इनसे कहन कि गाय बहरे भीजत ही, वका घर में बांध दियो। तब यही कहत है, भगवान के महिमा हुए, वोनहीं का भियावे के, वोनहीं का झुरवावे के। भियाइब और झुरवाइब सब वोनहीं के माया है। कवन गलत कहन हम? चलो ठीक है, यहमा तो युद्ध वाली कौनो बात नाई है, रात गई बात गई। फिर थोड़ेक देर बाद ये घर में मुँह बनाए बैठा रहे। हमार मुँह वैसे है, अबहीं अपने कहत रहू। अच्छा ठीक है, ये घर में बैठा रहे, हम खाना खात रहन। यनसे हम कहन कि बहरवा देख लियो, पनिया बरसत है कि बंद होई गए। ये कहत है, कुकुरा अबहीं किहे बहरवा से आए है, वही के ऊपरा हथवा से सुहरावो, हथवा भीज जाए तो जान लियो बरसत है, ना भीजे तो जान लियो निबुक गवा। कवन गलत कहन हम? दिमाग से काम लियो थोड़ा। मने खनवा खात में हम कुकुरा का छुई? तो वहमा हमार गलती है? बनवारी राह बताए पइहैं, घर तक ना निबकाए पइहैं। चलो ठीक है, यहूँ तक गनीमत रहा, आगे बताओ। रात होई गए, लाइट लप्पा लप्पा आवे जाए, बरसात के महीना। हम इनसे कहा कि लाइट खराब होई जाई और लागत है चकचोन्ही, बल्फवा बंद कई दियो। उजाला उजाला रहत है तो हमरे नींद नाई आवत है। तब यही कहत है, अखिया मून लियो, अपने आप सब अंधियार होई जाई। चलो ठीक है, तबो गनीमत रहा, झगड़ा मार वाली कौनो बात नाई है यहमा। देखियो, सुनियो, है कौनो गलती हमार? मिल गवा न कलेजा का ठंडक? वह के बाद सुनो। सुनाओ। छेदी काका के छत लदा रहा, रतिया में लाए रहे मिठाई दियाए। आवाज दिहिन, कहिन दुल्हनिया हले मिठाई लई ले। हम इनसे कहा झिनकू के बप्पा लई लियो तो। तब यही कहत है, तीन चार बात तोहार नाई मानेन, इहो नाई मानब तो तू रिसियाई जाबू। एकरे दाई ये उठे, उठ के गए, मिठाई लिहिन और सब गप कई गए। वाह भाई वाह। अब देखत हो प्रधान जी, बात ना मानो तबो नाराज, बात मान जाओ तबो नाराज। ये खाली खाए के दाई उठत है, यनहीं जैसा मनई रहत है तो सबके घर में भूखमरी रहत है। करिहे धरिहे कुछ नाई, खइहे एक थरिया। हमरे घत नाई, तोहरे घत जेकरे घर में मनई रहत होइहैं, वनके घर वाले भूखा जरूर मरत होइहैं। वो काहे, ये बताओ जरा तुम। आठ मनई के हिस्सा अकेले खात होइहैं, तो बाकी सब भूखा मरबे करिहैं। अब देखा, हम आठ मनई के खाना खाइत है, ये हमार खाब पियब निहारत है, काम करब नाई, इतना काम करित है हम। अरे तो जब खाबो आठ मनई के संती, तो कमाओ तो आठ मनई के करे के परी। देखो प्रधान जी, ऐसे ये अत करत है, ये हमार बात तनिको नाई मनते। अरे माना करो नास भय, काहे नाक कटाए हो मर्दन के? ठीक है, हम सब बात मानब इनके, एक ठू छोड़ के। ऊ का? इनका कहूँ साथे नाई ले जाबे हम। ई काहे? हाँ, हाँ, बताओ काहे? हम इनके साथे एक दाई गएन बम्बई। हम घर खाता मा काम करत रहेन। हमार ड्यूटी रहा खाना बनावे के। तो हम सोचेन यनहू का लिहे चली। इनका मुँहे बनावे खाली आवत रहा, थोड़ा खनवो बनावे के जान जइहें। पहुँचन सबेरे सबेरे, दरवाजा खटखटायन, सेठ और सेठाइन दरवाजा खोलिन। हम्मै देखिन सेठ, सेठ कहै लागे, "तुहैं देख के बनवारी ई लागत है कि तोहरे गाँव मा भुखमरी है।" काहे से हमार चेचिस देख के वो जानि गए। तब तक ये अटउए पहि से नाई उतर भय रही। बैठे का तो ऑटो पर कूद के बैठ लीहैं, चाहे ऑटो जुरते चुरकुन होइ जाए। अउ उतरे मा ये लगइहैं 1.5 घंटा। यही नाई, कुल मेहररुअन के इहै हाल है। अच्छा, बातचीत होते रहा, पीछे से बैग मूड़े पर धरे ये पहुँची। सेठ कहिन, "ई के हुए?" हम कहन, "हमार घरवाली।" तो सेठ फिरू कहिन, कहिन, "तोहरे घर मा भुखमरी काहे है, अब पता चला।" इशारा समझेउ कि नाई उनके? ना, बिल्कुल नाही। इनका देख के वे आपन सेंस लगाइन कि यनही कुल खाए लियत होइहैं, तबै तो ई हाल है। अब पेटवे भर तो खाबै। अरे यार, खाने के लिए झगड़ा मत करो। खाने के लिए देखो, सरकार राशन दे रही है तुम्हें। कुछु नाई, अबकी से उहो नाई मिली। काहे, क्यों नहीं मिलेगा? केवाईसी हुअत है, अउ ये रिसियान ही। कोटेदार कहत है, "आवे, अंगूठा लगावे, तब राशन मिली।" ये कहत ही, "हम जाबे नाई करबे।" हम का करे जाई, हम्मै कुछ मिलत है? काहे, राशन तुम नहीं पाती हो? कुछु नाई, ये कुल बेच लियत है। अरे यार बनवारी, क्यों बेच लेते हो यार? सरकार देती है खाने के लिए। ये कहिहैं, "वहमा कंकड़ पत्थर मिला रहा, यही लिए बेच लिहन।" फिर दूसरे दाई कहिहैं, "वो करिया भय रहा, खराब रहा, यही लिए बेच लिहन।" तो हम का करे जाई अंगूठा लगावे? यनके पेंशन के पैसा और राशन के पैसा दूनो गलत जगह इस्तेमाल हुअत है, हम्मै तो लागत है। लागे तो हमहू का बहुत कुछ लागत है। अब मुझे बात समझ में आई, मामला कहाँ गड़बड़ है। तभी तो तुम पूरब गांव पर ज्यादा जाते हो। और तू कहाँ कहाँ जात हो, हमहू का सब पता है। ऐसा है भाभी जी, आप जाके अंगूठा लगा दीजिए, मैं भाई साहब को देखता हूँ। अरे काहे पोल खोल रहे हो यार, हम तुम्हारी तरफ से हैं। अरे उनके सामने थोड़ा उनकी वाली करनी पड़ेगी। तब कौनो बात नाई है, प्रधान लोग का इहै काम है, दूनो तरफ से लीपत है, दूनो जन का खुश राखत है। तू कहत हो प्रधान जी तो अंगूठा हम जाए के लगाई दियब, केवाईसी कराई लियब, लेकिन झिनकुआ हमरे अपने मामा हियाँ गई रहा कलकत्ता। अरे कौनो बात नाई है, पूरे भारत में कौनो कोटेदार हियाँ चला जइहैं, फटाक से केवाईसी होइ जाई। तब तो बहुत बढ़िया है। हम तो कही अबकी रिचार्जवो के लाला पर जाई, तब तो बढ़िया है। और प्रधान जी एक बात बताओ, आज कैसे उपराने हो यार? थोरे के कष्ट रहा, लेकिन आयन जब तोहरन के झगड़ा देखेन तो सोचन कि सबके इहै हाल है, तो थोरे के कष्ट दूर भवा। अरे का भवा यार? ऐसा ही तोहरे सब बिना प्रधान के हो। अरे यस ना कहो यार, आप साक्षात हमरे सामने खड़ा हो, मने अपने आप का मरा घोषित कइ दिहो यार। अरे नाही, बात कुछ और है, समझो का यार। का भवा? ऐसा है ना, जैसे तोहरन के गलतफहमी मा झगड़ा होत है, ऐसे हमरो दुई जन मा होई गवा। बस प्रधानिन रिसियाई के चली गई, और केउ जानत नाई है, तोहरन से खाली बतायन है। यही लिए कहन है कि ऐसा ही बिना प्रधान के हो तोहरे सब। ई तो बड़ा गड़बड़ होई गए। अब मोटका भौजी तोहरे ही हाथ में है सब। अब हम का करी? उ तोहार कहा सुना तनी ढेर मानत ही, फोन कइके वसे कहतिउ चली आवत तो बड़ा नीक रहा। देखे, इहे कहित है, सब हमार कहा मानत है, बस यही नाई मानत है। यार, मुझे समझ में नहीं आता है, तुम आग लगाने आते हो कि आग बुझाने? आग बुझाने के बाद लगा दिए हो। देखे, गैर मनई, गाँव गढ़ी के मनई हमार कहा मानत है, लेकिन तू नाई मानत हो। अच्छा, माफ करो महारानी।